हम लोग सामाजिक प्राणी हैं और हम लोग समय समय पर कैसे कैसे अपना रंग बदल के काम चलाते हैं, थोड़ा सुनते हैं। और पंडित जी से विशेष तौर से कैसे काम चलाते हैं हम लोग। हम लोग हर दिन एक एक काम पंडित जी से पूछ के करते हैं। पंडित जी, आज दिशा शूल है, इधर जाई कि नहीं? ए पंडित जी, बरत कहिया रहे के बा? ए पंडित जी, पानी पिए के साइत कब बा? तो सब काम पंडित जी बताते हैं। पतोह के आना है तो पंडित जी बतइहैं, बिटिया के आना है तो पंडित जी बतइहैं। लेकिन वही पंडित जी जब शादी कराने बैठे हैं तो पंडित जी को कैसे सब कहता है कि पंडित हाली हाली हो, पंडित हाली हाली करा तू बियाह, धिया हमरी बारी अलप सुकुआरी, त धुआं से व्याकुल हो। पंडित जी का मोछ को कैसे कहता है सब? अरे जैसे बकरी क पूँछ, वैसे पंडित जी क मोछ, सुना पंडित हो, पंडित हाली हाली करा तू बियाह, धिया हमरी बारी अलप सुकुआरी, त धुआं से व्याकुल हो। पंडित जी को कहता है सब, अरे जैसे पोखरी क चक्का, वैसे पंडित उचक्का, सुना पंडित हो। अरे जैसे भैंसी क नादी, वैसे पंडित जी क लादी, सुना पंडित हो। अरे पंडित हाली हाली, पंडित हाली हाली करा तू बियाह, धिया हमरी बारी अलप सुकुआरी, त धुआं से व्याकुल हो। फिर वही बेटी ससुराल चल जाती है। फिर सावन आ जाता है, फिर पंडित के पास जाता है। पंडित जी, सावन आ गइल बा, तई साइत बतावा, बिटिया के बला लेई। तो फिर पंडित जी साइत बताते हैं, तो वही बिटिया के सब बलाता है। हाली हाली बियाह पंडित जी से कराने को लोग प्रेशर देता है। अगर सही होगा, अच्छा लगेगा, तो लाइक, सब्सक्राइब चैनल को करिएगा, अपना आशीर्वाद जरूर दीजिएगा।